केतनी देर होइ गए तुहैं? का करी था? काम में पर से कै बजे छुट्टी पावत है? कहीं कै बजे पाए, ओसे कौन मतलब बा? ओसे कौन मतलब, हरदम लड़ासे रहत है। अब का, और का करी? एक किंची है लगाए लई है, बस उल्टवासिन बोली है। हमार दिमाग वहे बाय लगावे वाला तो का करी? तोहार दिमाग और के तो हम लागत बस कि लगवही वाले हो। पहले हम लगाई दो तीन चीज। देखत है भैया, हमरे जने हैं, उनके खाली शीशी में दिमाग लागत है। कहत है कि हमें दुई चार शीशी पियाए दिया करत, फिर हमार दिमाग लागे। जब दो तीन शीशी पी लिया तब सही होए। दुई तीन शीशी पी लिया बा तो टुन्न भरा हवा कि तब दिमाग सही होत हमार। तब तोहार दिमाग सही होत है भैया, तोहरे सबके सही होत है। तोहरे सब दुई चार शीशी लगा लिया था, सबके दिमाग सही होत। हमरे एक जने है, ये दुई चार शीशी लगावत है, तिनके दिमाग सही होत। काहे ना आए रहते सब एक? हाँ, बहुत है, एकाध शीशी पियत होइहैं। अरे पियत होइहैं, ओकर बात ना है, लेकिन हम इतना पी थी तब पी थी। इतना पियत त तोहरे इहे जान लिया रहत है। हाँ, तब बोली निकल नहीं, बोली ना निकल। बोली ना निकल। पैसा मांगे तो कहिए ना आए ना, शीशी लाके धरे रही है। कहाँ से मिले? कहाँ से मिले? हरदम पियइन में दिमाग लाग रहत है। का करी तो? दिमाग खराब बा तोहार का? हाँ, हमार दिमाग खराब बा। दिमाग ना खराब करो, एका बात बताई दी थी। का करबा? अब फिर गाड़ी उठाओ, फिर चला जाओ। गाड़ी उठाइहैं, फिर चला जइहैं। हाँ। कहाँ चला जाबा? वही ठेकवा पर? वहीं, और कहाँ जाओ? ठेकवा पे चला जइहैं। फिर केहू से मांगब, पी लिया। सब भैया गुस्सात है, तो भाग के जात है कहूँ रिश्तेदारी मा, या अपने ननियौरे जाए, अपने मौसीरे। हमरे एक जने रिसियात है, ते उठइहैं, ठियका भाग के जइहैं। ठियका, इन्हें रिसियइहैं, ठियका भाग के जइहैं। और कहूँ ना। जाई वहूँ बदनामी करवाई आपन। तो कैसे बदनामी हुआ करउबा? जौन हियाँ होत बा, उहे वहूँ होए लागे। तो हुआ काहे के होए? काहे के झगड़ा हुआ होए? उहे बतियावा, जैसे तू करते हो, वैसे वहूँ करिहैं।